छोड़ के गवन दिहा हो रामा, वही में से एक ठो रह गया अड़ाई के, सैया मोर बूड़े लागे हो रामा, वही में से थोड़े गए अड़ाई के, सैया मोर बूड़े लागे हो। धोती के लांग बांधन, मूड़े मा मुड़ैछा बांधन, हो रामा कूद परन मझधार के, सैया का बचाए लायन हो रामा, हमरे सेनुरवा के भाग के, बुढ़ऊ का बचाए लायन हो। हे माई, हे तू यहीं बैठ के गाओ बजाओ और बुढ़ऊ के अपने बचाओ। और घर में का हुआ था ना, तुम्हें कोनो मतलबे नहीं है। अरे का होई के बहिनी है, कौन पहाड़ टूट पड़ा है? अरे अम्मा, सब जनी भौजैया हमें ताना मारत बाटीन। के थूक ताई हुआ सुबह तुम्हें ताना मारत बाटीन? अरे अम्मा, कहत हिन कि आयु बैठ बैठ के हियाँ खाए। कहू नाई कि भाई हम अपने माई दादा कमाई खाई थे, तहार सबका कमाई नाई खाई थे, काहे नाई कहू का? एक काम ना करी माई, ऐसे बढ़िया हम अपने घरे चली जाई, का करके हो कहिया बैठ के ताना सुनी। अरे नाई नाई बहिनी, यहीं रहा, अब हम साल भर तुम्हें विदा ना करबे, जानी कि नाही? तो का करे माई, हियाँ बैठ के हम सबका ताना सुनी? अरे के ताना मारे बहिनी तुम्हें? भौजाइये सब जनी, और के मारे ताना हमें? अरे बहिनी, खात तू हमार, पहिरत तू हमार, तो उनका सबका मूड़ काहे फाटत बाय? कहि दो जब तक हमार माई दादा रहिया तब तक हम आइब रहब हियाँ, और जब वो सब ना रहिया तो हियाँ हम देखाए ना परब। माई, जब तक तू जियत हो ना तब तक हम आइबे, और जब तू मर जाबो ना तो इनके सबके दुआरी हम झांका ना आइबे कि तनिका भर आई हम झांक लेई। अरे हाँ हाँ बच्ची, जब तक हम जीत है ना तब तक आओ तू और बढ़िया बिंदास जिंदगी बिताओ, है नहीं तो। अरे हे माई हे, जब तू हियाँ नाई रहतू ना तो भौजैया हमें सब जनी ताना मारत बाटिन कि कुछ करते धरते नाही। कुछ ना करो बच्ची, तू खाली वलरी रहा करो। अब जाई तो हम पूछी तो नाई है कि काहे हमरे बिटिया के सब जनी यही मेर कहत बाटियो। हाँ हाँ माई, जा वही लागे पूछो। अरे हाँ हाँ बच्ची, एक सेकंड हम यहाँ ना रुकबे। यही मेर उनका सबका हिम्मत होइगा भतार काटिन के कि हमरे बिटियन के यहाँ ताना मरी है, ये सब है जब हम ना रही तो। हाँ हाँ माई, जा यही लागे। अरे बहिनी, ऐसे अपने माई का हम पलझाए ली थे, यहीं है रहबे हम। अब भौजाई हमार नीनी बनाई दे हैं और खाबे। अब ऐसे हम जाब ना, यहीं खूंटा गाड़ लेबे बहिनी, खूंटा। मौज से रहबे बहिनी, और जाब ना, अब हम जाई थे हम तो खाए। हाँ? अरे बहिनी, कब से हम दाल छोड़े हन भदेली में, लेकिन अबे वो दाल चुरबे नाई की। बुढ़िया से कहे, "एक ठो कुकर लाई दियो," लेकिन वो बुढ़िया हमार कुकर लायक नाई दीस, वही भदेली में दाल चुरवावत बाय। अरे ई बताओ बहिनी झिनका, कहूँ भदेली में दाल चुरत बाय? अगर कस के बार देते तो भल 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 बहाए लागत है, और धीमे धीमे चुराई थे बहिनी तो वो चुरते नाई बाय। अरे सही कहे बड़की जिज्जी, अपन सबके तो जिंदगी नरक होई गई बाय, है नहीं तो एक जन ऊपर से और आई गई फाट परिन है, हैं? वो बूढ़ा कम रही कि जो वो आई गई है चूल खट्टी नहीं हो। अरे बहिनी, वो खूंटा गाड़ लीन है, यहाँ से डोलबे ना करिहे कब्भो। कहा हे घूंघटा मोटकनो, हियाँ तू दोनों जनी का आई है, खूंटा गाड़ के बैठी है यू? का भवा बूढ़ा? कहो मोटकनो, जब हम कहूँ चली जाइत है, तब तू दोनों जनी काहे हमें बिटिया कहिया ताना मारत बाटियो? कहो बुढ़ंचा, तोरे बिटिया के ऊपर कौन धनुष बाण चला दिहन हम? तार बिटिया मर गए, का कहे ना उन्हें? तू मर जाओ मोटकनो, काहे हमार बिटिया मर जाए? बैठे बैठे हमार बिटिया खात बा, तो तुहन दोनों जन का जलन हुअत है। हाँ, दोनों जन का खात बा मोटकनो, तोहरे दोनों जन के काहे मिर्ची लागत बाय? अरे हमरे सबके काहे मिर्ची लागत बाय? अरे लिख दे 2-4 बीघा उनके नाम, यहीं रहा जिंदगी भर खूंटा गाड़ के। अरे अब घूंघट्टा हा भतार काटो, 2-4 रोज खातिर हमार बिटिया आ जात है तो तोहरे सबके मूड़े फै जात है। और ई जो 2-4 बीघा लिख दिया इतना तो तू सब मर जाबो, है नहीं तो। अरे नाई नाई, जाओ तू लिख दिया, है नहीं तो जिंदगी भर यहीं छाया रहा है, हमें सबका का करे बेकार लागे। हमें सबका झूठा ले आए हो बूढ़ा, उन्हीं बिटिया के अपने जिंदगी भर राखे रहती हो, है नहीं तो। बताओ ले हाल, हम चली जाए थे कहूँ तो हमें बिटिया कहा तू सब ताना मारत थी। बताओ दे बिटिया हमार ना बनाए खवाए को तुम्हें सबका तो बताए दियो वहाँ सब जनी, जानी कि नहीं? बताओ ले हाल बहिनी, बिटिया हमार भुलुर भुलुर रोवत रही, ये सब जनी ओकर ताना मारी हैं। बड़ी आई ना भुलुर भुलुर रोवे वाली, का कह दी है ना हम सब तोरे बिटिया कहे जो रोवत रही। एक तो खटिया बिछाए वाला नहीं रहा तीन दिन भर, एक तिनका ना कि रंग से वाला उसकाए दिए, हैं नहीं तो आई है 4 महीना से एक खूंटा गाड़े परी हैं, और ऊपर से बुढ़ंचा आई है वकालत करे उनका। 4 महीना से खूंटा गाड़े परी हैं तो तोहार काहे मूड़ पिरात है, तोहार सबके काहे फाटत है कपार? इनको मदद नहीं करवा सकती है भौजाइन के, कुछ कह धर नहीं सकती है, हाथ गोड़ उनके नहीं है। ना करी हैं, का कह लेबो, तोहार सबके गरज हो तो कई कह दिया उन्हें। तुहसे सबसे ना सही जात हुए ना, तो चली जाओ अपने अपने नैहरे छोड़ छाड़ के हमारे घर। काहे चली जाए अपने नैहरे बुढ़ंचा? भगा के आए हैं का? हाँ, हाँ, सब जनी चली जाओ अपने नैहरे, हम अपने बिटिया के हम बनाए खवाए लेबे। हैं, नहीं तो बहुत पूछते ही तार माई, दादा, भाई, भौजाई। ए बुढ़ंचा, हे, बियाह भवा है, मंडप है, मइहाँ जानियो, सात फेरा लिहन तब आयन है, भाग के ना आयन है तोहरे घरे हम। हाँ, तो आज के बाद हमें बिटिया कुछ बोले ना, एका बताए दीत है। ए बुढ़ंचा, अगर तोहरे घर भाग के हमें सबका जाए के होए ना, तो सबके हथवा में हथकड़ी लगवाए देबा, ऐसे ना भाग के चली जाब। संभारो, सास ससुर के सेवा करो, तनका भर सबर कइ के रहा जात है ससुरारी मइहाँ। अरे एका कुल काहे समझाई, उल्टा सिखावत तो हईन कि ना जाओ बच्ची अब उनके घरे। अब बुढ़िया तोहे कैसे मारे, तोहे कैसे गरियाए, कैसे ओकर हिम्मत है कि कुछ बोले। अरे ओकर बुढ़िया नाहीं नीक बाय, अगर ओकर बुढ़िया नीक हो ना तो हियाँ साल 6 महीना आके ना टिकी रहती तोहरे सबके लगे। अरे जब ये भतार काटो हमरे सबके साथे नाहीं नीक से रहती ना, तो अपने बुढ़िया साथे कौन में रहत हुइहैं? हे मोटको, हे बिटिया के हमें गरियायो ना, बताए दीत है। आज ओकर घर द्वार नीक होत ना, तो जौन तू बोलत हू लटर लटर, यही में ना बोल पउतिउ। अरे बुढ़ंचा, तो जेकर घर द्वार नाहीं नीक रहत है ना, ते जौन पावत है ना, प्रेम से खाए लेत बा और कुछ बोलत नाहीं। अरे कोहड़ा के सब्जी बनाए रहन, भात बनाए रहन, रोटी बनाए रहन, एक थरिया परस के देबो किहन, ऊपर से कहत है, "ला हमें अचार दियो, ला के हमें चटनी पीस के दियो।" अतनी बड़ी बड़ी फरमाइश करत बाटी है। हाँ तो काहे ना देबो हमरे बिटिया कहिया? का अचरवा बनाए हैं तोहे ताई मोटका ना, अपने बिटिया ताई हम बनाए हैं। और जब हम सब मांगी था तो कहतू नाई कि हो मेहमान के ताई धरे हैं, नात बात के वही वही खइहैं, नाई देती है। और बिटिया ताई के झटा झटा निकालत बाटियो। अरे तो बिटिया हमार मेहमान ना हुए, वो तो तुके पटीदारिन हुए। अच्छा, ये मेहमान हुए, 6-6 महीना आए के यहीं परी रहती, ये हमार मेहमान हुए थे कि आ जाए जाबे ना करे। ओके जितना दिन मन कहे उतना दिन रहे, 6 महीना रहे, साल भर रहे, तहार काहे मूड़ फाटत है मोटका ना, है नहीं तो। वो कहे घर में हक नाई बाय, खाली तोहरे हक है मोटका। तना ता कुल खवा देती हूँ, घरो खवा देती हूँ, बहरो के लायक खवा देती हूँ, तब वैसे टिर्रही के टिर्रही रह गई हैं, देही नाई लागत बाय। अरे काव लागे हमरे बिटिया के देही, तोहरन के नजर लाग गए है नजर, हमार बिटिया सुखान चली जात बाय। अरे हे बच्ची फलानी, तनका हियाँ आओ तो, आइके बताओ अपने माई से कि काव कहना तुहे हम सब है। भतार काटो नहीं के जौन अपने माई से चुगली की हो, हमरे सबके सामने आइके बताओ। काहे हमें बिटिया से पूछबो तू सब है? अरे काहे ना पूछी, पूछी तो तोहरे सामना कि कौन तीर मार देना तोहरे बिटिया कहिया हम सब है। कहो कौन तीर मार दिया है हम सब है, कौन बंदूक चलाना तोहरे ऊपर, कहाँ घायल भई तनके देखाओ तो। कौन आग लगाए जाके बुढ़िया से कि हमरे सबके जीव का लाग गई आज ये। का हम दागे न जाए के भौजी, काहे तू जनी मिलके हमें मारी है? हाय रे मोरी मैया रे मैया, कहिया हम दू जनी तुहे मिलके मारन है? अरे हे माई हे, हमका खाना परसे रही और सब्जी दिहा रही अतना तीन चार बार की काव कही तुसे। तो तू निखार के खाए ना पावती है, इनके दोनों जन का आशा ना ताका करो, जाओ हल्के भीतर में निखार लीन करा करो। हाय रे मोरी मैया रे मैया, कतनी तू नौटंकी बाज है उ बहिनी, ऐसा नंद से भला कि नंदिये न दिया होते भगवान हमें सबका। तो तोहरे दोनों जन के भौजइयो हम केहू के नाई देखेन है। अच्छा तो नाई देखे रहे हो तो अब देख लियो, ना देखा दो तो चश्मा लगाई लियो। अरे इनके सबके बहिन आ जाती तो खुश हो जाती सब जनी, और हमार बिटिया आ जाती तो जर जाती सब जनी, जर जाती हैं जुरता है। सही कहत है माई, हम आए जाना ना तो इनके सबके सचेती धइल हिस बाय। अरे हे बहिनी, ये देखत ही इनके के सजी बजी हैं, जान पड़ता कि ससुरे से अपने लात खाए के आए हैं ये। अरे मोटकनो, तो का सजी बजी हैं तोरे कमाई के, तहार काहे मूड़ फाटत बाय? तू हमार का देखत ही मोटकनो, आपन देखा। मोटको भैंसियों ने का हाथी है सही, जहाँ बैठ जाती हूँ तहाँ से उठी नहीं पाती है। चलिए हमार देखा है। ए सुटुक कहिया पतरकाऊ, उठाए पटकन ना जाए के वहलंगिया गिरबाओ, है नहीं तो बित्ता भरे खाइए, बहुत जबान चलाती ही कतर कतर। हाँ? ए मोटको हे, कैसे ओका उठा के बहाय देबो? ओकरे आगे पीछे केहू हइये नाई बाय, बड़ी उठाए फेंके वाली है उ तू। हाँ, हाँ, बुढ़ाई ना राखे रहा यही तू, राखे रहा यही। यही सहूर सिखाए रहे तो ससुरे गई है, वहाँ से लात खाए के भागी आई। हाँ, हाँ, यही सहूर तो सिखाए है मोटकनो, देखो चाहे जइहे फिर वही घरा में यहाँ रही हैं। हाँ, देखो बूढ़ा, जैसे गई रही, सांझे गई सवेरे चूल्हा अलगे कह के भागी आई। हाँ? अब एक झापड़ तुम्हें खींच के दिया, बस सही हो जाबो मोटकना। धई दे एक झापड़ इन्हें, वापस सही हो जाए मोटकना, गाज दे धई का इन्हें। और तुम्हें का आवत है? हमहू तहार इज्जत जो गई था ना, तो अब हमहू एक झापड़ ऐसे उल्ट के धई देई ना, बस तू सुतारे होई जाओ, तहार इज्जत कुल मटिया मेट होई जाए। धरो मोटकना तो अब तहार बताई हम, हमें नाई धरक बाय, हम इज्जत जो गई था, जानी कि नहीं? और हाथ न लगाओ जिज्जी के, ई ना सोचो कि अकेले हैं, हमहू हयन, दोनों जने मिलके तुम्हें अच्छे के कुटबे। बस खाली हम सब इज्जत जो गई था कि नंद हो, चाहे नीक हो, चाहे बेकार, जाने कि नहीं, नहीं तो तुम्हें कूट डाले हम सब है। और हे बच्ची हे, तो इन्हें सबका लखा ना कर, निखार के ले जाओ, परस के खाए लीन करा करो। हाँ, हाँ, बूढ़ा, यह सहुरा सिखाए हो, तब आए कहिया बैठी हैं। अरे हे अम्मा हे, जब हम खाना परसे जाई थे ना, तब कहती कि तू भाई खाना ना परसे हो, अब भाई केहू खाए ना आए, तू ढेर के खात बाटी हो। हाँ? ओ हे अम्मा, ए दुनो जनी अपना एक एक कराही लइके निकाल के बैठ जाती खाए ताई। ए मोटका ना, सुटुक कहा, ये घूंघट कहा। अरे जा रे बहिनी, तू निखार के खाना खाए ले, इन्हें दुनो तू छिनन के मुँहे ना लागा कर। हाँ, हाँ, जाके निखार के खा ले टिबिया, हाँ। हमरे जान से एकरे टीबी धइ लिहा बाय, चाहे जौन खात बाय, एकरे देही नाहीं लागत है। तोहरे टीबी धइले मोटका ना, तू बीमार होई जाओ। तोहरे टीबी धइले, तोहरे माई के टीबी धइले, तोहरे भौजी के टीबी धइले, है नहीं तो काहे हमरे बिटिया के टीबी धइले मोटका नहीं कहे भतार काटो। अरे देखा तू बड़की जीजी, देखा तू कौन भाला हम सब मार दिया रहनी है कि आइन अपने माई का बलाए लेके आए। अरे बहिनी, जौन सुटुक कहिया टीबी अहिया है, ई का जानी कौन कौन चुगली लगा लगा के बूढ़ा से हमरे सब मा झगड़ा करावत बाय, है नहीं तो कौनो न कौनो जुगाड़ लगा के इन्हें भगवान टिकी है यहाँ खूंटा गाड़े। हाँ, अउ नहीं तो का बहिनी, देखी तो का कइ के आई है भतार काटो, टिरहिया नकुना कटाए के चली आई है हुआँ से। अरे बहिनी, मारे हैं जिउ कच्च कइ दिहा बाटिन, जे भारू के आई है हमार सबके। अब रुकी रहा, इनके ससुरे यही लागे हम फोन लगाइत बाय। अरे बहिनी, घंटिया तो जात बाय, देखी उठावत है कि नाही। हेलो, अम्मा प्रणाम। खुश रहो बहिनी, खुश रहो। अरे अम्मा, चीन्हू नाई, हम तोरे पतोहिया के भौजाई बोलित बाय। अच्छा, अच्छा बहिनी, ओके भौजाई बोलत हयू। अरे बहिनी, ओके हाल ना पूछो। अरे काहे अम्मा, का भवा? अरे हमार बहिनी, हमें मार खून के चली गए हू भतार काटी, हमार गोड़वा हथवा कुल तूर डारिस दादा। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, आय अम्मा। अरे हाँ हमार बहिनी, हथवा गोड़वा कुल हमार तूर दिहा बाय, एक साइत हम लंगड़ाई चलित है। अरे चुप रहतू अम्मा, तू बुढ़ापा बेरी एतना झूठ बोलत बाटू। हमार नंदिया तो कहत रही कि तू का मार के भगाए दिहिउ है। अरे हमार बहिनी, हम झूठ ना बोलबै, पुरनिया मनई हम झूठ बोलबै? अरे ओका तो हम हाथ नाय लगान है, उ हम्मा वैसे मार के भतार काटी चली गए बाय। अच्छा तो यस बात बाय। अरे हाँ हमार बहिनी, बेलना से मार के हम्मा चली गए बाय। ए जान जा, उठ बैठ नाय पाइत बाय, कौनो मेर घुसु घुसु के तो हम एक गिलास पानी पीत है लइके। हाँ? कहो अम्मा, हमरे घरा तो यह हल्ला मचा बाय कि तू उन्हें मार मार के भगाए दिहु बाय। अरे नाही हमार बहिनी, हम ओका कुछ कहबो नाई किहन ना, और ओका हाथ नाई लगान है बहिनी, हम काऊ कही तू से और। बताओ ले हाल अम्मा, 6 महीना होइ गइन है हियाँ आए, और तहार भाई हाथो गोड़ नाई ठिकान बाय, यही में तोहे मारे रहिन, और हियाँ हल्ला मचाए हैं कि हमार ससुइया हमें मार के भगाए दिहिस बाय। अरे नाई हमार बहिनी, हम कुछ नाई कहना ओका, बस खाली ओसे कहन कि एक लोटा पानी पियाई दे बहिनी, लोटवा लइके आए, ओसे मारिस, फिर तइका उठी बेलना लइके आए, ओसे हम्मा अच्छे का खूब कूटिस। अरे बहिनी, तू हमरे बिटिया समान है, झूठ ना बोलबे तू से, हम ओका कुछ नाई कहे रहन। अरे हमार अम्मा, बहुत गलत भवा तोहरे साथे। अरे हमार बहिनी, हम नाई जानते कि तहार नंदिया अतनी हरामजादी बाय, नहीं तो अपने बेटवा के हम बियाहवा ना किहा होइत ओकरे साथे। अरे अम्मा, ई बतिया तो तू सही कहत बाटेउ, यसे हमहू देवरान जेठान बहुत उबियाए गए बाटेन। अरे बच्चा, जब ओसे उबियाई गई हो तो का मार के खेद काहे नाई देती है? अरे हमार अम्मा, काव कही, जौन उनका माई है ना, वह पूरा सच्चाई नाई जानतीन है वह। अच्छा हे अम्मा, हे एक ठो हमार काम करबो? काव बहिनी, बताइबो? अरे हे अम्मा, जौन हम तुसे कहा जाइत है ना, उससे तोहरो भला होए और हमरो भला होए। तू यही लागे झोला झंखाड़ी उठाओ और चली आओ हमरे घरे और कुल सच्चाई हमरे बूढ़ा से बताए दियो। हाँ, हाँ बच्चा, हम आइब, जरूर आइबै, भले हम लंगड़ा लंगड़ाए के आइबै, लेकिन आइब, तोरे बूढ़ा से सब बतइबै जौन वो किहिन है। अच्छा हे अम्मा, केहू के कानो कान खबर ना हुआ कि हम तोरे लगे फोन कइ के कुछ बताएन बाय। अरे नाई, नाई बच्चा, हम केहू से बताइब ना कुछू। हाँ अम्मा, बताओ ना, ना तो हियाँ बवाल हो जाए है, जान जाओ कि हमरे सबके जुके ना नरक हो जाए, नरक, एकदम बवंडर फैल जाए। आहा हा, बताओ ले हाल बहिनी, ये इतना झूठ हमसे सबसे बोलिन, देखत हूँ हम सब इनके कुल धोते बीती गवा, इन्हें बनाई, खवाई, मांजी, सैती, इनका कपड़ा लत्ता धोई। देखियो बहिनी, क्या हम सबका अंधेरा में राखे रही है। आज के बाद कुछ न करा जाए हम सबे बड़की जिज्जी, है नहीं तो बस खाली रात भर का इंतजार है, सबेरवा जैसे हुए ना तैसे इनके बुढ़िया आए, जब चार मनई के सामने इन्हें धोए और इनके बिटिया का अच्छे के धोए, तब पता चले। और हे बहिनी, हे चार छह जन का और गौवा के मेहरारून का बलाए लायो और चटकीला कहाँ जाके बताए थे। चटकीला बहिनी जान गए ना तो जान जो पूरे नगर के मनई जानी गए, जो खूब मजा लिए सब जनी इनका महतारी बिटियो का। हाँ, नहीं तो का बड़की जिज्जी, चटकीला जिज्जी जान गए ना तो खूब गंधई है ये महतारी बिटियो, खूब मजा लीन जाए हम सब जनी। जितना भूजे हैं ना उतना इनके सब निकारब हम।